तुहैं केतना हम समझाई, तू हमार बतिये नाहीं मानत हिउ। हजारन दाईं फोन, हजारन मैसेज किहन होई, लेकिन तू कौनो जवाब नाहीं दिहु। ए हमार फुलगेना, अब कुछ नहीं हो सकता, अब तो हमारी शादी हो गई है। अरे तोहरे घर के आरी बगल के कुकुर, अरे वन्हनौ सारे अब चीन्हे भुलाई गए हैं। पहिले जब दिनक दिना वही वरिया रहत रहेन तो वन्हनौ सारे चीन्हत रहे। हो एक दिना गयन सोझवा के 6-7 बजे, अरे सारे भूँके लागे, दौड़ाए लिहिन। कौनो मेर से वहाँ से गिरत परत भागेन। अरे फुलगेना, हमार तिनको गलती नाई है, तू ही बताओ हम का करीत? साल भर मा तीन चार दाईं तोहार बर्थडे आवत रहा, लेकिन तब्बो हम कुछो नाई कहत रहन कि अइसन ना हो तू नाराज होइ जाओ। अब केतना दाईं तू लिपस्टिक लगा के आयु है, चूना लगा के चली गयू है, लेकिन तब्बो हम तुहसे वतने प्यार करत रहन जेतना पहिले प्यार करत रहन। अउ तोहरे टकलू बाप, अरे वाह, वही तो हमरे निगाह में लोटत है। पता नहीं केतना वन्ने सरऊ कहिया आशिकी खवाए ढारन, पता नहीं केतना शुद्ध प्लस खवाए ढारन। तोहरे घरे आवे के चक्कर से उनसे एतना व्यवहार बनाए रहन, एतना व्यवहार बनाए रहन कि कुकुरन का बिस्कुट खवावे के लावत रहन तो वन्ने खवाए देत रहन। कुकुर सारे भूखे मर जात रहे, लेकिन वन्ने सरऊ का जरूर खवावत रहन। हो ले, वनहू आवे वाले समय मा आपन औकात देखाए दिहिन, कहिन हमरे घर के आरी बगल ना देखाए परो, नहीं मारब हाथ गोड़ टूट जाई। तब बताओ हम का करी? लेकिन कल्लू, तुम्हें ऐसा नहीं करना चाहिए था। तीन चार दाईं तो हम खुदकुशी करे के कोशिश किहन, लेकिन का करी, शीशिया पे ऊपरा लिखा रहे जहर, अउ अंदरवा भरा रहे मिट्ठी गोली। तीनों चारों दाईं हम बचि गयन। देखियो, देखियो अपने टकलू बाप का, वे सरऊ वैसे चूतिया बनावत हैं। हमहू कब चूतिया बनाइन है, जब्बे बाहर जाई तब्बे कहे, "लाओ कलुआ, आशिकी वाशिकी धरे है।" अरे हम नाई खात रहेन, लेकिन उनके व्यवस्था किहे रहत रहेन। अरे वन्हे, वन्हे तो भगवानो नाई माफ करिहैं, जवन बड़ा बड़ा प्लास्टिक के किया परिहैं कि डॉक्टर ऑपरेशन करे के नाई राजी होइहैं, तू कौने चक्कर में परी हो? बहुते बड़ा धोखा दिहिस है ससुरा उ हम्मे, ओसे बड़ा धोखा दिहु है तू। तुहसे का कही फुलगेना, तुहे यकीन नाई होई, तोहरे याद में एतना हम पागल रहत रहेन ना कि सोई जाई लेकिन अखिया खुला रहा है हमार। लेकिन तोहरे ऊपर बहुत भरोसा रहा हम्मे। अरे फुलगेना, चोर के घर में चोरी करो तो ओका चोरी नाई कहा जात है। हमहू उहे करे के कोशिश किहन। हम सोचन कि लाओ टकलुआ के कौनो मेर से बझाई। अब उ सार हरदम बौरान है, हरदम पगलान है। कहे पुरबहा से बात कराओ हमार, पुरबहा से बात कराओ हमार। अब तुहसे काव बताई फुलगेना, हमही 8-10 दाईं मेहरारू का आवाज में पुरबहा बन के बतुआनेन ओसे सारे से। अरे सार जवन ओपन ओपन बात बतुआए, जवन खुल्लिम खुल्ला बात बतुआए, राम दे हमरे लाज लागे, लेकिन का करी, तुहे खरती हम काव काव नाई कह ढारेन ए फुलगेना। लेकिन एक दिन हमार जीव जुड़ाई गए, पुरबहा लौटी रही चौराहे पे की, अउ ये वहीं ढकेलू के बगियावा के रहे, तो पुरबहा से कहिन, "का हो पुरबहा, खाली फोनवे बतुआए के जानत ही, तनी भर हियाँ आओ, सुनो ई, आज बहुत नीक लागत ही, जैसे लागत ही सनी लियोनी।" अरे पुरबहिया जवन चप्पल ओन्हे मारिस रहा ना कि गाँव भर में कहे, "भैया साइकिल लेके गिर परन, भैया साइकिल लेके गिर परन।" अब काव कहे, और सच्चाई हम जानत रहन, हम्मे बड़ा सुकून मिला, बड़ा खुशी हुए हम्मे। आ, काव कहत हौ? 400 रुपया और मांगत है टेम्पू वाले। वनसे बताए दियो कि जब लुटाए जात रहा पैसा, वह 500 के नोट उठाइन रहा तो हम देखे रहेन। वनसे बताए दियो कि देखे हैं कल्लू, 100 रुपया भाई अपने बढ़त है, ले लियो का तो। काव कहत हौ? हलवाई पैसा मांगत है। वनसे कहि दियो खाना नीक नाहीं बनाए रहे हो, एक्को पैसा नाहीं मिली। हाँ, वनसे बताए दियो कौन कौन मेर खाना बनाए रहे हो, सबेरे बसियाई गए रहा। ज्यादा चिदिर बिदिर करिहे तो करब FIR, बोलाइब 112 नंबर, अंदर कराई देबे। हाँ। का भा, गुप्ता आए रहे किराना वाले? अरे उनसे कहि दियो सब माल एक्सपायर रहा, ज्यादा चिद्दी बिद्दी करिहे तो FIR होई। हाँ, एक्को पैसा नाहीं दिया जाई। उनसे बताए दियो, कुल एक्सपायर सामान दिहे रहो, 20-30 मनई के उल्टी होत रहा, 20-30 मनई के दस्त, 30-40 जन के होश नाहीं आवत रहा। एक्सपायर सामान दिहे रहो, मनई एक्सपायर हुए से बचे हैं। अगर जिंदगी प्यारी है उनके तो पैसा न मंगिहैं, नाहीं तो करब FIR, जिंदगी उनके पूरा जेले में बीती। काव कहत हौ? बाजा वाले पैसा मांगत हैं, बाजा वालेन का एक्को रुपया नाहीं देक है। हम सुनत रहेन, उनके ढोल कहे खटपट होई गए, खटपट होई गए, खटपट होई गए, और उनके मजीरा कहे झंझट मिट गए, झंझट मिट गए, झंझट मिट गए। और मोटरसाइकिल दिहे रहेन, ओका पंचर कइ ढारिन रहा, चरपहिया से वन्हा लइके गए रहेन बराते, गर्ज रहा हमारी हिक नाता, नात बात हमरे पैदर गए रहे, वन्हे ससुरो लोग का हम चरपहिया से लइ गए रहेन, एक्को पैसा ना दिहे वन्हे। 1 घंटा खाली बाजा बजाइन ना, ओकरे बाद सभे पी पाई के, केउ बगिया में परा रहे, केउ खेतहरी में परा रहे, केउ टेंट के पीछे परा रहे। 2-4 दिन अबहीं हम बिजी हन, ओकरे बाद उनके घरे आए के हमहू उनके बाजा बजाए देब। हाँ? हम एतना देर से अगोरित है कि हम्मे बोलावे, कहे कि आओ बसंती बैठो। अब ये आपन हिसाब किताब बैठावत है, इनसे नीक तो हमरे जीजा रहे, अब तक कहते आओ बसंती, का भय? अच्छा ठीक है, रखित है, अबहीं थोड़ा कामे में हयन। पता नहीं लड़किये काहे एतना ऐंठत हिन, एटीट्यूड देखावत हिन, जब बियाह के बाद बर्तनवे माजे क है, तब कान का ऐंठत हिन। का भय, कुछ कहे है? हाँ, इहे कहत रहन, शादी ब्याहे में बड़ा खर्चा। खर्चा लागत है, ई तो कहो हमरे एको पैसा नाहीं रहा, नाहीं कुल खर्च होइ जात। सुबह सुबह उठे हो, अभी मंजन वंजन नहीं किए हो, जाओ मंजन वंजन कर लो, मुँह धो लो, अच्छे नहीं लग रहे हो। सुबह सुबह जागे पे नीक लागत ही लड़किए, बाकी लड़के तो ऐसा लागत है जैसे मनरेगा के मजदूर। का करत रहिउ बसंती? बहुत नीक लागत हिउ। का करत रहन, खाना वाना बनावत रहन। हम जवन काम करी थे ना, बहुत दिल से करी थे। एकर मतलब दिमाग नाई है, यही के नाता दिल से करत ही। हे बसंती, 10 रुपया दइ दियो, बड़ा खर्चा भय शादी महिया, राम दे हम कंगाल होइ गयन। नाही, हमरे पैसा नाई है। अरे 10 रुपया दइ दियो बसंती, गरीब थोड़ी ना होइ जाबू। ठीक बा, नोट नाई है, चिल्लर है हमरे पास, काहे से बियाहवा हुआ तो मैं सब लुटावत रही ना, तो हम बीने रहन, उहे धरे हैं ना। हाँ? बहुत नीक किहू बसंती, तोहार गुड़ और हमार गुड़ एकदम सेमई मिलत है, जान लियो। हे कल्लू जीजा, हमरे रोजे लई जात रहे चौराहे पर गोलगप्पा खवावे, तुहू लई चलो खवाए लावो। अरे गाँव गढ़ी जुग जमाना काव कही, अबही कल्हिया बियाह भय है हो, आजे कलुआ चौराहे पे घुमावत है। और घाम, घाम यह मेरवा है कि तुहसे काव बताई। घरा से लड़किए निकरत ही गुड़िया बन के, और हरिया से लौट के आवत ही बुढ़िया बन के। अबही शांत रहो, रुकी रहो दुई चार दिन, जवन कहबो उहे करब हम, लेकिन दुई चार दिन रुकी रहो, अबही नात बात है, सबका चला जाए दियो। हम हयन करिया मेहरारू हमार गोर हई, हम हयन करिया मेहरारू हमार गोर हई, हम तो हयन थोड़े बहुत, ऊ लागत है हमहू से बड़ी लतखोर हई। अरे अगर थोड़ा शुद्ध हिंदी में बात करो तो मैं भी समझ पाऊँ, पता नहीं क्यों अवधी में तुम बात करते हो। यह तो हमरे लिए अच्छी बात है, अगर तू अवधी समझती हो ना तो हमरे लिए बहुत बड़ा खतरा रहा। मैं तो मर मिटा सनम की तिरछी निगाहों पे, मैं तो मर मिटा सनम की तिरछी निगाहों पे, बाद में पता चला कि सनम टेढ़ा ही देखते हैं। हम्मे लागत है कि तू हमसे खुश नाई हो। अब खाना पानी बनाइत है, कुल काम करित है, और काव चाही तुहैं? अरे मेहरारू तो हमें मूड बनावे वाली चाही, खाना पानी काम बूत तो हमहू कई लीत है, बनाई लीत है। सदिया के पहिले तू इतना घमंडी नाई रहे। खूबसूरती और पैसा इंसान का घमंडी बनाई देत है। भगवान के लाख लाख शुक्र है कि ई दोनों हमरे पास नाई है। हम्मे तो लागत है कि चूल्हवा पे कुछ चढ़ाए रहिउ का, कुछ जल्लाहिन जल्लाहिन आवत है। हाँ, सकपैता बनावत रहन, जाई देखी, लागत है जरत है का। काव बनावत ही, काव बताए गई है? कौनो चाइनीज व्यंजन होए का? हम तो जानी नहीं पायन। भैया तोहरन का पता हुई तो कमेंट कइके जरूर बतायो। हाँ फुलगेना बोलो। अरे अब हम पहिले जैसा आजाद नहीं रहि गएन फुलगेना। अरे हमरे जिंदगी में आग लाग सकत है तोहरे एक फोन से। तो थोड़े के हिसाब से फोन फान लगावा करो फुलगेना, घर ही हयन। कहूँ जो बसंती जान पाई ना कि तुहसे हमार चक्कर चलत रहा, अरे तो कूट कूट के हमार भरता बनाई दीहैं। यस ना कहो हमार कल्लू, हमार करेजवा फाट जात है। तो सुई से सी लियो ना। तो बताओ फुलगेना, हमार कवन गलती है? हम बहुत पंडितन से हाथ देखायन, सभे इहे कहे तुहे लड़की के प्यार मिली, कौने लड़की से प्यार मिली, इहे नहीं क्लियर होत रहा। जब तक तोहार एक दाई फोन नहीं आइ जात रहा फुलगेना, तब तक हम अनाज नहीं करत रहन, खाली फल फूल खाए के सोइ जात रहन। अब काव बताए तुहसे आपन परेशानी। हे फुलगेना। अब का भय यार, काहे बार बार परेशान किहे हो यार? का भय, आठ जने वहीं छूट गए, ई कैसे हो? हम जानत रहन कुछ गड़बड़ है, काहे से वहर से लौटानी महिया देखेन टेम्पू यहर से तो फुला फुल गए रहा, वहर से आधा आधा भर के आवा, तो हम जानेन कि चार छह आठ जने कम है एमा। तो हम सोचेन कि वही दिना लगन बहुत तेज रहा, तो हम कहेन कौन पता बढ़िया व्यवस्था देखिन हुए तो दूसरे बरात में घुस गए हुए। ई कहत रहन कि चाय पीबो? नाही, अबहीं कुल सेटलमेंट बैठाई थे, चाय वाय नहीं पीबे, जाओ यहाँ से। ठीक है। अरे यार फुलगेना, बात समझो यार, केउ आई गए रहा तब यह मेर बतुआए लाग रहन। हाँ, नहीं तो तू जानो कि हम यह मेर कहत रहे। का? का बा? दिमाग चढ़ गए? नहीं यार, ऐसन कौनो बात नहीं है, दिमाग उमाग हमार नहीं चढ़ा है। वो केउ आई गए रहा, यही के नाता हम यह मेर बतुआए के परा। अच्छा ठीक है, फिर आवत हुइहैं, रखी थे, नहीं तो अब की उहे कहार वहार बचा है, अब की उहे कुल तुहे बनावे के परी, तो तुहे नीक लागी नहीं। हाँ रखो, अब बाद में लगाइब हम, अब जब सिवाने में जाब तब। भैया लोग, आप लोग का वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें। और हमार एक्टिंग कैसा लागत है आप लोग का, कमेंट कइके जरूर बतावा जाए। अब आप लोग से विनम्र निवेदन है, सादर अनुरोध है कि जे लोग चैनल पर पहली बार आए हो, वह लोग गोंडा कार्टून चैनल का सब्सक्राइब जरूर कइ लिया जाओ। ऐसे हमें बहुत खुशी मिलत है कि आप लोग हमें बहुत सपोर्ट करत हो और कौनो बात नहीं रहत है।